अगर एतना खिलाड़ हयू तो खेले के शौक बा तो कौनो गेम खेलो, हमरे जिंदगी से काहे खेलत हियो? मने कवन चीज का हम कमी तुहे दिहे बाटी फुलगेना, तू हमरे जिंदगी से खेलत हियो? तोहार संगत बहुत बुरी है। अरे तो संगत बुरी है ना, हम नाई न बुरा हई। दारू, गांजा, सिगरेट हमरे सथियवे पियत हैं, हम थोड़ी न पीत बाटी। हम्मे कुल पता बाय, वह मंडली के अध्यक्ष तुही हो। यकीन नाई करबू फुलगेना, हम वह सबसे अलग हई। हम्मे पता है, तालाब में एक मछरी गंदी होत ही तो सबके गंदा कई देत ही। जैसे तोहरे साथी लोग हैं, वह बुरा हैं तो तुहू के बुरा बनाई दिहे होइहैं। ऐसन कौनो बात नाई है फुलगेना, जैसे 32 दांत के बीचे में जिभिया रहत है ना, वैसे अपने दोस्तवन के बीचे में हमहू रहित हई। नाई तो तू काव चाहत हौ, तू नाई बिगड़ा हौ? बिल्कुल नाई बिगड़ा हई। अच्छा ई बताओ, ई नाक और कान हमार का करे कत्ती बना है? अरे नाक बना है सांस लेवे खरती और कान बना है बात सुने खरती। तू हयो एकदम भट्ठ गंवार, तोहरे लोग के नाक ही बना होई सांस लेवे खरती और कान बात सुने करती, हमरेन के नथिया और झुमकी पहिने कत्ती बना बाय, जानेउ? अरे ठीक है, तोहार नाक और कान नथिया बेदिया पहिने कत्ती बाय, तो तनी सबर करो, के जाने तोहरे दादा क अबहीं गन्ना क पैसा ना आए हुए खाता में, थोड़े सबर कइ लियो, बर्दाश्त करो। अब आखिरी में जब गन्ना बेचिन है तो पेमेंटवा तो लेटे आई। आई जाए जो पेमेंटवा, बनवाए दिहैं तुहे कत्ती नथिया और झुमका जवन चाहत बाटियो। आ उनका मारो गोली तू। अरे तो तू अनाथ होई जाबू। अरे हमार कहे के मतलब बा उनके नथिया और झुलनी पे मारो गोली। हम तो चाहत रहे कि तू बनवाई देव ना। यह साइत भगवान कसम बहुत परेशान है, बताई दीत है कि सोना के भाव सुन के नींद हराम होई जात बाय। यह सोचित है कि दादा बाबा 4 किलो सोना खरीद के धइ गए होते तो आज साला हमहू जमींदार भय होइत। मिटाई गए सारे बुढ़वे हमरेन के। कल्लू, हम्मे लागत है हमरे बप्पा आवत हैं। हम जाइत है, नाई तो देख लीहैं जो हम्मे तो कहिहैं तू पढ़े गए रहिउ कि यह पेड़े के नीचे आ रहिउ हवा खाए। तोहार बप्पा कहाँ यहाँ आवत बाटे? गुस्सा ना लगवाओ, चोर के दाढ़िन तिनका उहे वाली हाल रहा। जानेउ डर लाग रहत है, जब तुहसे मिले आइत है तो डरे लाग रहत है, कहूँ यहाँ से टपक ना पड़े, नाई तो हम बेइज्जत होई जाई। तो यह कहिहैं पढ़े गए रहे कि ऐसे मिले आ रहे करेठवा से। हम तो कही त सड़वा का अपने बप्पा कहत है। दुनिया सुधर गई लेकिन तू नाई सुधरबो। हम्मे बाती में गुमराह ना करो, हम्मे आज साफ साफ तू बताई दियो, हम्मे कत्ती झुमका और नथिया कब गढ़ाइबो? अरे फुलगेना, झुमका नथिया पहिरे हुए जे बदसूरत हुए, तू तो एकदम खूबसूरत ही, तुहे झुमका और नथिया बेदिया का काम बाय? ऐसन है कल्लू ना, ई चूरन दिहो केहू और के, हम्मे ना दिहो, जानेउ? अरे फुलगेना, हम तुहे चूरन नाई देइत बाटी, हम सही बताइत है यार। हम जाइत बाटी, नाई कहूँ हमरे अम्मा और बप्पा हम्मे हेरत होइहैं। काहे, वह कौनो पिछले जन्म में गोताखोर रहे का? कल्लू, इज्जत से बात करेउ, जान लियो, नाई तो जान लियो बेइज्जते कई डारब। कहाँ है इज्जत? बुलाओ उन्हें, उन्हीं से बात करी हम। अरे हमरे मम्मी पापा का सम्मान दियो, सम्मान से बात करो, ई कहित है। अच्छा हाँ, लेकिन फुलगेना मानो चाहे ना मानो, हमार तोहार जोड़ी एकदम परफेक्ट है। जोड़ी तो खाली जूता और सैंडल का होत है, बाकी तो कुल वहम हुआ वहम। जानेउ कि नाई कल्लू? अरे फुलगेना, अपने अम्मा बप्पा से सदिया के बात करो। बतिया करे कौनो जरूरते नाई है, अपने राजी होई जइहैं। पहिले तू कामयाब बनो, कामयाब। कामयाब बने कत्ती बाप और दादा के अकूत संपत्ति होए के चाही, और उहे हमरे है नाई। कौनो दूसर ऑप्शन होए तो बताओ। दूसरा ऑप्शन ई है कि तू हमरे मम्मी से बात करो। नाही, नाही, हम नाई बात करब, अबहीं देखबे करी हो, एक ठो दूसर कांड होई गवा है। का? कैसन कांड? अरे उहे अबहीं दमाद संग सास फरार। तू है एकदम अइबहा। अइबहा वइबहा नाई, बतिये से शुरुआत भा है, फोने पे 2.5-2.5 घंटा बात होत रहा, यही से मामला कुल चौपट होइगा है। तब तू मरो कुंवारे। अरे तब तुहू तो वैसे मरबू कुंवारे। तू हमार चिंता ना करो जानेउ। काहे, तोहरे 10-10 ठो बॉयफ्रेंड हैं का? कल्लू, लिमिट में बात किहो। काहे मने, जब हम कुंवारा मरब तो तुहू तो कुंवारे मरबू। अरे ऊ कम से कम लड़कन के बारे में तो सोचो, जब होइहैं तब सोचा जाई। यही चक्कर में तो उनके पढ़ाई लिखाई लेट हो जात है ना। तू ऐब से भरा हो, वैसे नाई सहजे तोहार बड़के बप्पा सबेरवा लाठी लेके तुहे हेरत रहे। अरे वोमें हमार तनिको गलती नाई रहा, तू जनते नाई हू काव भवा। काहे, काव भवा रहा? हम्मे 20 रुपये के जरूरत रहा, हम खेलन माइंडेड गेम। अच्छा, तब केहू के जेब काट लिहे होतेउ? भगवान इतना टैलेंट दिहे हैं, ऊ कौने दिन रात के काम आई? ऊपर से दिमाग लगाए के कमाई लियो, कौन जरूरी है जियब काटे के? बड़के बप्पा से कहेन, बड़के बप्पा, 20-20 रुपया के शर्त लागि जाए, हमरे सवाल के जवाब नाई दे पइबो तू। तब वो काव कहत है, हमरे सामने पैदा भा हो तू, हमहीं से उड़त हो। तो हम कहेन, हे बड़के बप्पा, कबो कबो गुरु गुरुए रहि जात हैं, चेला शक्कर होइ जात हैं। कहिन सवाल पूछो, अगर जवाब नाई दे पाएन तो 20 नगदे दे दियबे। और तुहें उहे चाहतउ रहा। हाँ तब का। अब तुहीं सोचो, जैसे रोगी चाहे वैसे वैद फरमावे। हम कहेन सवाल इहे है, बताओ बड़के बप्पा, तोहरे पास दुई बकरी और दुई भैंस हैं, तो उनके पास कै पैर भय टोटल? कहे लागे 16। हम पट्ट से उठाई के 20 के नोट धइ लिहन जेबी मा। कहे लागे मारब खींच के थप्पड़, बैसाख तक चक्कर आई तोहरे, कौनो डॉक्टर तुहे नाई बचाए पाई। चार पैर एक जानवर के भय, कुल मिलाई के 16 पैर नाई भय? हम कहेन बड़के बप्पा, पैर के बात हुअत है, दुई ठू तोहरहू तो बाय, तो 16 नाई 18 पैर भय। जवाब गलत दिहो, उहे हमरे सवाल के। अब का भय बड़के बप्पा गुस्साने तो बड़े जोर से, लेकिन अब का करें? बड़की अम्मा पे नजर गवे, हम्मे घूर घूर के बड़ी जोर के ताकें। कहे लागी, का रे दहिजरक पुतवा, दुई ठू बकरिए कहे होते तो नीक रहा। ए भैंस का करे कहे लागे बिचवा में? हम कहेन बड़की अम्मा, तुहका नाई कहेन है, भगवान कसम खाए कहित है। कहे लागी, अरे हरामखोरवा, कहले रहे तो एक्के भैंस कहे होते, हम सोचे होइत कि खाली हमहीं भर कहे होते। अब जब ते दहिजरक पूत दुई भैंस कहे तो हम्मे लाग कि हम्मे और पुरबहिया कहत है। हम कहेन बड़की अम्मा, तुही नाई, कुल मेहररुए ऐसे होत ही। तू दूसरे के बात बतियाओ तो अनरे न अपनही सोचत ही। सही कहे कलुआ तैं। के हो, यहाँ का करत हो? अरे कुछु नाई हो, भैंस चरावे आए रहन। अरे तो भैंस तो यहाँ कहूँ देखाई नाई परत ही। वह देखो, वह देखो, पनिया में दूर से देखो, वह ध्यान से देखो। का करी बेटवा, हमार दूर के नजर कमजोर है। यही लिए तो हम बतइबे करेन है। और आगे भैंस कहाँ है यहाँ? तू चलबो डारी डारी तो कल्लू चलिहैं पात पात। का बताई हम? का बताई? जैसे कौनो शुभ कार्य करे चलो तो जैसे रछसवे पहुँच जात हैं, वैसे पहुँच गयो तू। अरे तो सारे भैंस चराइब कौन शुभ कार्य हो रे? काका तू नाई समझबो, जान्यो। तो भैया वीडियो अच्छा लाग हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करो और हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो। और जितना हमरे भैया बाबू बहिनी लोग देखत हिन चैनल का हमरे सब्सक्राइब जरूर करो। और कौनो सुझाव होई तो कमेंट कइके जरूर बतायो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।